उनका मरे 2 साल हो गए बच्चा। 2 साल होइ गए? हो लो लो लो, पोलो लो लो। हट! ला ला ला, पोलो लो लो। 60 साल के बूढ़ एक ठो मिल गए। भैंसड़ी के, अच्छा से साइकिल पोंछ लियो, जहाँ देही की एक्को हड्डी बची ना है, अब आजिन से खाए के बंद। ए चादर वाले भैया, इधर आइए, कैसे दिए चादर? 8, 9, 10, बजाए के 20,000 मिल गवा नहीं, भैया के बीड़ी वीड़ी। हे भैया छगन। हाँ मगन। हम बताई, हाँ। कोई जान ना पावे कि एका हमरे कहाँ से लइके आया हुई गठरिया। पूरे गाँव में यहाँ अगर कहूँ पता चल गवा कि कब्रिस्तान से ना, और जहाँ फूकत है मनइयन का, वहाँ से लइके आया हो, मनइये खेद खेद मरिहैं भैया। हड्डी ना बची। हड्डी ना बची। और सुनो एक बात और, हाँ। सबसे मेन पॉइंट तो ई है भैया कि तू यहाँ के होबे ना करो। हम उहे के होई। बे, वो हमरन का सबका दिखावे के कि तू आया हो वेस्ट इंडीज से। वेस्ट इंडीज से? हाँ, और तुहार नाव है रोलांडो। लंडो? हैं? रोलांडो बे, रोलांडो एक ठो बहुत बड़ा खिलाड़ी है, वही के नाव है तुहार रोलांडो। हाँ, रोलांडो। हाँ, रोलांडो नाव है। और तुहें सबके समनवा कुछ बोले नाहीं है। खाली यह इतना कहा है कि होलो लो लो, पोलो लो लो। पोलो लो लो? हाँ, होलो लो लो, पोलो लो लो, ओचो लो लो, पोछो लो लो। हट! पोछा मारब हम? अरे पोछा नाहीं मारे के बौरहा, हाँ। खाली तुहें इतना बोले के है, बाकी डील करे के जिम्मेदारी हमार है, बेचे के जिम्मेदारी हमार। अच्छा। तुहें खाली यह कहा है कि होलो लो लो, पोलो लो लो, पोछा ले लो। पोछा ले लो नाहीं बौरहवा, पोचो ले लो। पोचे ले लो। हाँ, चलो चला जाए हाली। ए चद्दर ले लो चद्दर, ले ले भैया, नया नया चद्दर आइ गए, कंपनी के माल, रस्ते के माल, सस्ते में भैया, विदेशी कंपनी के माल आइ गए नया नया। बोलो ले लो। ले ले भैया, ले ले चद्दर, ले ले चद्दर वाले। ए, ले ले ले। ए फैंसी डिजाइन वाला चद्दर, चद्दर वाला चद्दर ले लो चद्दर। आ गए वेस्ट इंडीज वाला चद्दर ले लो, बढ़िया बढ़िया चद्दर, बढ़िया बढ़िया। होलो लो लो, पोलो लो लो। चुप कर, होलो लो लो, पोलो लो लो, कोई जानी नहीं पाई यहाँ तो का होलो लो लो, पोलो लो लो करत हस? ओए चच्चा बैठा है, उन्हें मिला जाए। चच्चा राम राम। राम राम बच्चा, राम राम। ई कुल का गठरी वठरी लेके तोहरे का करत हो बच्चा? ई का हुए? ई कवन हुए? ई तो हमरे देश के नाहीं लागत है। कहाँ के रहत है भैया ते? अरे ये वेस्ट इंडीज से आया है चच्चा, वेस्ट इंडीज से नवा नवा कंपनी के माल लेके आया है। वडन जीज से? अरे वेस्ट इंडीज जहाँ करिके मनइया होत है। ऊ वाला। हाँ, वह वेस्ट इंडीज, इनके नाव जानत हो का है? का नौवा है एकर? अरे इनके नौवा है रोलंडो। अंडो? रोलंडो, रोलंडो, अरे प्लेयरवा एक ठो है ना फुटबॉलवा, ऐसे खेलत है कस के। का बताओ तो बच्चा, हमें का पता, बता। तो का बेचत हो? चादर लाया है नवा नवा, चदरिया लेबो? तो दिखाओ बच्चा। हाँ, दिखाओ। अरे, थोड़े थोड़े बीड़िया पिया देते बच्चा, बहुत दिन होइ गया बच्चा। लेओ चच्चा, पी लेओ तुही। क्यों कमवैया ना, मचिसिया दे दे बच्चा। होलो लो लो, पोलो लो लो। पोलो लो लो, पोलो लो लो। समझ नहीं पावत है का? नहीं समझ पावत है, वो वेस्ट इंडीज से आवा है ना। एकर मतलब चूतिया है। पूरा, पूरा होलो लो लो, पूरा। छोड़ो चच्चा, हले तू पी लिहो बाद में, हाँ। चलो। बहुत बढ़िया करो बच्चा, भगवान करे तोहन के दो दो लड़के हुए। देखाओ लाला। ई देखो चच्चा, नौका डिजाइन ना काका, देखो। नौका हुआ? हाँ, ई नवा डिजाइन। फोलो लो लो, फोलो लो लो। फोलो, फोलो लो लो रे, फोलो लो लो। होलो, होलो। एकर मतलब का होता है? होलो। अरे, कहथन नवा डिजाइन बनवा के लाया है, स्पेशली तुहैं खत्ती। अच्छा। हाँ। हमें पहचानत रहे का पहले से? पता नहीं, मैं पहचानत रहे कि ना। देखो कितना बढ़िया सुन्नर सुन्नर डिजाइन है। दे दियो बाबू, दे देते, तोहर काकी लायक बड़ा बढ़िया लागत है। हाँ, ले लो, ले लो। हाँ। और दिखाओ कौन बढ़िया वाला। 500 रुपये का है उ। हाँ? फॉलो लो लो, फॉलो लो लो। हाँ, 500 रुपये का है। टेंशन ना लो, टटिया। और दिखाई? दिखाओ। या देखो, ये और सुन्नर देखो, फूल वूल बना है। नाहीं, नाहीं चाहिए बच्चा, ई फूल ई नाहीं चली? नाहीं, नाहीं चली, करो दूसरा। और नीक दे दी? और नीक करो। ई देखाओ, का लिया? ई देख लो चच्चा, रुक जाओ, खोले अरे दो। छोड़ो बच्चा, तोहरे उम्र के रहे ना, हम बहुत गुल्ली। ए चच्चा, काव गिरावत हो यार? बढ़िया तो लागत है बच्चा, लेकिन हाँ चच्चा, ले लो, बहुत बढ़िया है, काकी लायक बहुत सुन्नर है। अच्छा लागी हो काकी तो? हाँ, बहुत नीक लागी। बच्चा, तू ही तो हो, बहुत समझदार हो बच्चा। कैसे है बाबू? ई 2000 रुपये का है। 2000? हाँ। 2000? हाँ, 2000 के है। दे देते हो, दियो। दे दी? लेओ, ठीक है, दुई ठो लेबो? तीन ठो दे दियो, दे दियो, तीन ठो लेबो? हाँ। तब कुल मिलाए के तोहार 3000 रुपया बनत है। हाँ? 3000 रुपया। हला, हला, बोलो, बोलो। कम करिए और? हाँ, बोलो। 2000 दे दो कुल के चच्चा, जाओ। 2000? हाँ, ये कहि दिन तुम्हें मोहाइ गए देख के ना। अच्छा। ये कहि दिन कि चच्चा पुरनिया होइ गए हैं, कम कहि दो यार, चच्ची को ओढ़ाई हैं। Follow, follow. Follow, follow. बैठो बच्चा, बताए, बैठो। लाओ तो पैसवा चली चच्चा। ना, बैठो, बताए। अब बैठाओ ना। बोलो, बोलो, बोलो। अभी पूरे गाँव में घूमे के है। लाओ पैसवा चली। बच्चा, का बताई, पैसवा तो दे दी बच्चा, लेकिन तोहार चच्ची ना आई बच्चा। का? उनका मरे 2 साल हो गए बच्चा। 2 साल होइ गए? हाँ बच्चा, का बताई यार, बच्चा। तब का करे, टाइम खोटी करत हो? बच्चा, तोहार चच्ची बहुत अच्छी रही बच्चा, हमें छोड़ के चली गई है बच्चा। हमें चली, हमें बेचे के यहाँ टाइम खोटी करे हो बिना मतलब के। हाँ। बच्चा। बीड़िया पी लेस बुढ़वा, बताओ। चलो भागो, दूसर जगह देखा जाए। बहुत खराब। हो लो लो लो, पोलो लो लो। ए, ले, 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 पोलो लो लो। 60 साल के बूढ़ एक ठो मिल गए, मारिस बोहनी और टाइम पूरा खराब करिस। अब तक आधा गाँव घूम ले होते। धीरे बोल, धीरे बोल, धीरे बोल, नहीं तो गाँव वाले सुन लिहे तो खदियड़ खदियड़ मरिहैं, खदियड़ खदियड़, भंडा ही भंडा मरिहैं, जाने रहे हो। ठीक है, जान पायो? तो तू हुआ वेस्ट इंडीज वाला, तू धीरे धीरे बोलो, हमसे बतुआ को तो कनवा में हमरे बोला करो। और हम होलो लोलो भुलाए गए रहन। चेद्देर ले ले, फैंसी चेद्देर, चेद्देर, ए जे, ए जे। भैंसड़ी के चादर लीहैं। जब तक साइकिल हम्मे नवा ना लागे लागी, जब तक पोछो, अगर बंद करे तो हाथ गोड़ दूनो टूटी और चार टाइम के खाए के बंद। नवाब खान खत बैठा हो, काम एको नाहीं करे कहि दियो, बस साइकिल पोछ, साइकिल पोछ। ई नाहीं कहते कि नवा मोटरसाइकिल ले आओ, एका हम कब तक पोछब? सही नाहीं हुई, पोछत पोछत कचाए गए। एक महीने से कहित हम कि चादर ले दियो, नवा चादर एक ठो बढ़िया, बकिल चादर नाहीं ले देत हो। भैंसड़ी के, अच्छा से साइकिल पोछ लियो, जहाँ देही कि एक्को हड्डी बची ना है, और आजिन से खाए के बंद। ए, चद्दर ले लो, फैंसी चद्दर, बढ़िया बढ़िया चद्दर, वेस्ट इंडीज डिजाइन वाला चद्दर ले लो। ए भैया, चद्दर वाले, हियाँ, हियाँ, हियाँ। चल, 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 चल। चल, आज बेच लिया जाई। आ भैया, आओ, आओ। ए चादर वाले, ना देखा, चल भाग। अरे भैया, देख ले दो यार, लड़का परेशान है। दिखाओ, दिखाओ, चादर दिखाओ। देख, बढ़िया बढ़िया चादर, वेस्ट इंडीज डिजाइन वाला चादर हुए। ये आदमी वेस्ट इंडीज से आवा है। दिखाओ, ई ना ले, दूसरा दिखाओ। तोका हम एक नंबर चीज दिखाइत है, रुक जा, खोले दे गठरिया, तब बताई। वेस्ट इंडीज डिजाइन दिखाई। हाँ। भाई देख, ई एक नंबर डिजाइन है। ई जानत है, स्पेशल बनाए के लावा है हमार दोस्तवा। एकर नाव जानत है का है? रोलांडो। हाँ। अरे वेस्ट इंडीज से आवा है बउरहवा, उ तोर भाषा नाहीं समझ पाई, उ खाली कहत है होलो लोलो, पोलो लोलो। ठीक है? बोलो। ये डिजाइन पोलो, पोलो, पोलो। देख भैया, देख, तोरे मस्त लागत है। अरे गजब, नीक लाग कि नाहीं? अरे, ई पुरान है रे। यही लेबै हम अब। पुरान नाहीं है भैया, ई नवा डिजाइन हुई, वेस्ट इंडीज वाला डिजाइन हुई, मने स्पेशली वेस्ट इंडीज से बनवा के लाया है ना। देखत ते कुल फटा वटा है, ये तोका पसंद आएगा बा? यहै लेबे, हम जाइत हम। अरे तनी भर ओढ़ के तो देख, देख, देख कितना गजब लागत है, हीरो लागत है, हीरो। ठंडिया ना लागत है ना? ना। हाँ, अब देख गर्मी आवे वाला है, वैसो भी ठंडी ना लागी। Hello, hello, hello. पोलो, पोलो, पोलो ना? हाँ। पोलो। अब हम यहै लेब। एकर दाम 1000 है, एका ऐसे वैसे ना जानो, ई वेस्ट इंडीज डिजाइन हुई, देखो, एकरे अंदरवा चाहे भूसा भर लियो, चाहे मनई क भर दियो, ठंडी में काम दिए, गर्मी में काम दिए। मने बताओ, आदमी स्पेशल डिजाइन कइ के लेके आवा है रोलांडो साहेब। पुरान है रे, एका ना ले। यहै लेब ना है, बहुत बढ़िया है भाई, नवा डिजाइन हुए। यहै लेब, जाइत हम। पैसवा लाओ। पैसा वैसा ना है हमरे। पैसा ना है? हाँ। मने उ सामानवा तोहार लड़कवा लेके चला गया तो पैसवा तो तू ही देबो। हम काहे पैसवा दी? तब के दी पैसवा? तुहीं के देक पड़ी पैसवा, ठीक है? ई पुरान पुरान चादर के कहाँ से उठाए ला हो? हमें पट्टी पढ़ावत हो, भाग गयो कि ना भाग गयो? अब्बा मुकदरवा उठाई। ए, तो हमहूँ ना जाना, तो कहूँ बहुत दूरे ना रहित है, ई पचपेड़वा रहित है, और ज्यादा अंग्रेजी कटबो तो अब्बे 100 नंबर बुला के लदवाई देबे, ठीक है? अरे ना, मनी है, मुकदरवा सही उठावे के परी। भाग भैया, भाग, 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 भाग हाली, भाग, भाग। अरे बाप रे दादा, ई बताओ ले हाल, पुरान पुरान चादर दे के हमार कुर्सियों लेके भाग गए। ले ले चादर, फैंसी चादर ले लिए, वेस्ट इंडीज मॉडल चादर आइ गए, विदेशी चादर। ले लियो हो मलकिन, चदरिया ले लियो। ए चादर वाले भैया, इधर आइए, कैसे दिए चादर? चल, चल, चल भाई, चल, चल। ले ले, ले। दिखाओ। ले दादा, चदरिया ले लो। देखो कितना बढ़िया बढ़िया चादर लाया हन, तू ही खत्ती लाया हन। यार देखो, यार देखो लाल चादर, लाल चादर बढ़िया वाला। ई कैसे दिए? अरे ई वेस्ट इंडीज से डिजाइन होई के आवा है। खोल के जान दिखाइए। पायु? Hello, hello. क्या बोल रहे हैं? 2000 रुपये के बतावत है, 2000। ये नहीं डिजाइनिया करी नहीं। अच्छा। बोलो, बोलो, बोलो। बोलो, बोलो। कहाँ से हैं ये? ई वेस्ट इंडीज से आए हैं, इनके नाम है रोलांडो। हाँ, ई नीक लागत है। कितने में दिए ये वाला? 2000 के है। और दिखाइए। और दिखाई? हाँ। ई देखो, अरे देखो पियरका वाला हो भौजी, देखो तो कितना बढ़िया है ना? अच्छा दिख रहा है। भौजी कह सकित है ना? हाँ, हाँ, इसका प्राइस बताओ। यह 2000 वाला है। Hello, hello. पोलो, पोलो। पोलो। 1500 रुपया बतावत है। अच्छा, ये 1500 में है? हाँ, कहत है सस्ता दे दो भौजी, नीक ही। तो थोड़ा और दिखाइए। और दिखाई? हाँ, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। हाँ, दिखाई तो भौजी, यहाँ देखो, और निक्का वाला तुम्हें खत्ती खोल देने, आप देखो। हाँ, ये तो ब्लैंकेट है ना? ये कुल का देखत है? चद्दर ले रहे हैं। और ये कौन जोकर हुआ है? अरे भैया, ये जोकर नाहीं हुए। अरे वो ये आवा है, वेस्ट इंडीज से आवा है, एकर नाम है रोलांडो, ठीक है? और यह ई देखो, चादर तुम्हें कत्ती डिजाइन के बढ़िया बढ़िया लावा है। भौजी देखत ही, इनमें मजा आइगा देख के, पसंद आइ गए। तो कल एक है? हाँ, ये अच्छा लग रहा है, ये ले लें। हाँ? अभी ठंडी आई, चादर का करबे त? ए भैया सुनो यहाँ रियन, ठंडी जाए वाला है, अब आवे वाला है गर्मी, अब रजाई गद्दा सब धई देबो अंदर, अब काम लागी चदरिए के। और हरदम हरदम ना आवत है वेस्ट इंडीज से ऐसे चादर बेचे, मने इतना बढ़िया डिजाइन के लाया है, लई पइबो, बहुत महंगा है। दाम बताओ। दाम का बताओ, तू लई ना पइबो तब। ले ले। दाम बताओ, दाम बताओ। प्राइस बताओ भैया, कितना है इसका? 5000 रुपए का ही। 5000 का है? अरे कुछ डिस्काउंट करेंगे? बोलो, बोलो, बोलो। बोलो। बोलो, बोलो। तो ऐसन बताओ तो, पूरे गठरिया के बताओ तब। गठरिया के बताई? बोलो, बोलो। तोहरे बस के ना है गठरिया लिए के। का भौजी? हाँ। यहीं लई पई है गठरिया? हाँ, यही वाला हम लेंगे, ये दीजिए आप, उनका बोल वही कहते हैं गठरिया लिए भाई। ऐसन पूरा गठरिया बताओ। तोहरे बस के ना है भैया, रहाई दो। तोहार 5000 सुन के फटा जात है, हम धई के चलित है। भौजी बाद में तू लियो हो, हम जाइत है। दीजिए। अरे नाराज मत होइए, दीजिए हमको। ना, हम तोहसे ना बेच पाइब दादा, तोहार पति देव हुए, के हुए, हमें परेशान करे डारत है। लियो हो, पोलो, पोलो। नाराज मत होइए, पोलो, पोलो, पकड़ो, पोलो, पोलो, ना देबे इन्हें। तोहरे बस के ना है भैया। छोड़े का? हाँ। तू छोड़, बताओ गठरी के दाम पूरा। गठरी लई पइबो? तब? अरे तो ठीक है, गठरिया एकदम वो 20,000 है, लाओ 20,000। रख गठरी, छोड़ वैसे। लाओ तू 20,000 दियो, हम गठरिया का पूरा सामान में छोड़ के चला जाबे। लाओ। देखी तो बड़का पैसा देवैया हो। लागत है एकरे पैसवा है, दे दी। पूरा 20,000 दे पड़ी? हाँ, पूरा 20,000 दे के पड़ी, दियो। अरे तो कुछ तो कम कर दो भैया। कुछ कम ना, इतना ताव में यहाँ बोलत है, जान परत है कि वहाँ लाया हन बस स्टैंड से पकड़ के मनई। देख, देख, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। 10। लाओ, लाओ, हम्मे लाओ। चल, चल। गठरी छोड़। हाँ, रख लो गठरिया, रख लो, रख लो। चलो घर में। रख लो गठरिया। 20,000 में घाटा तो नहीं लग गए? काव घाटा लागत है? अरे विदेशी माल हो, जाने हो। आओ। अरे छगन, अरे मजा आइ गया दिया कि एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। मजा आइ गया, 20,000 मिल गवा नहीं। फिर एक बीड़ी वीड़ी। अब दिया अब 26 जनवरी से शुरू होए वाला सिसवा मेला। पूरे मेला में हमरे करावा जाई मजा, मचावा जाई धूम। क्या भाई। चल निकल ले दोस्त।